अरे जेठ जी, उठब्या, दुपहर हो जाता है। अरे उठब्या, सीधे चल के बरातन में उठब्या। अरे उठब्या। हाँ, हाँ, कहाँ? बरतिया कहाँ बा? दूरक चार लग गा का? जयमलवा कहाँ बा रे? कहाँ? बरतियन गइल का दूरक चारे पर रे? हे जयमलवा कहाँ बा? शेरवानिया कहाँ बा रे? शेरवानिया हमार। शेरवानिया कहाँ बा? हाँ? शेरवानिया हमार रे? सपना देखत है का? जब तक तू उठबे, तब तक लड़की वाले आके तीन बार चला गए। पहले ना जगावे के? बताओ, अभी तक सोता तब इनका शादी ना होता। बताओ ले, इतना दोपहर दोपहर सोए सोए उठता तबे रड़ुए रहबे, रड़ुए मारबे। तू देखा हम दू लड़के के बाप बन गए। हम देखा दू लड़के के बाप बन गए, बता के रड़ुए मारबे, कब हो ना तोर शादी, कब हो ना तोर शादी, कब हो ना, कब हो ना होए। रड़ुए मारे सार, रड़ुए मारे, रड़ुए मारे, रड़ुए मारे सार, रड़ुए। बोल ससुर, बोल ला, हमरो समय आए। सारे दूध पैदा की हम 18 करब, 18। समझे? बोल ला। जा सारे कौन गोल पहले। बेहन लगावे के चला जाना, जुतियावे शुरू करब। लेडी ऐसा तो है, बड़काऊ बनाया तक। राम हो, यही समाज जुगाड़ बैठ गया तब कम से कम रात बिरात सपना न देखे के होत है। अरे राम हो, जुगाड़ बैठ गया, हे भगवान, हे पाड़े बाबा। अरे हाँ, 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 अरे रुका, रुका, वह कुंवारा जेठ आवत, हाँ। अब है यार, कौनो लड़की देख लेही, इनके मन में फिर शादी के सपना चले लागे रे राम हो। अरे हंसा जिन जा भैया, ये सब हमरो सदिये तय है, होइ जाए भैया। आ तू से जवन इतना खीस के आए हंसत है, सब तू नाचा जाए नचनिया के साथ ही, ठीक? अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है। अरे, अरे, तब की बार ये कह रहा हमार शादी पक्का होई रे, तब वो शादी ना भाई। अरे, बहुत झूठ बोलते हैं। एक साल और एकरे पहले ये साल हमसे कहत रहा कि हमार शादी फिक्स हो गई, शादी पड़ी है, होए बराते चलाई बा। लेकिन साहब बहुत झूठ बोला। पड़ी ना है, शादी ना है भाई इनकर। ए, बड़ुई मरी है। रुका, रुका। पहले हमार जोताई उधार चुकाई दे, तोरे चक्कर में ट्रैक्टर हमार खड़ा है। अरे देखा ट्रैक्टरवा का हाल भवा बाटइ। पंचर फंचर भाई का भंगार में बेच देता, ठीक है जी है। अरे पैसवा देबे तबे तो ओका बनवाओ, तू तो बियाहे के सपना देखे लागा है। अरे तिलकवा बरछवा मिले दे तो कुल तोहार दे देबे राजू, काहे परेशान है? जवन उधरवा है ओका चुकाई दे, फिर शादी के लड्डू खाया जवन मोकरान बाटे। सुन्या, अब के एतवार के लड़की वाले देखे आवत हैं तोका। ओए। हाँ, हाँ, लेकिन एक शर्त है। काव, काव, काव? अब की बार ज्यादा जिन बोला, तब की बार ज्यादा बोल दे रहा, अगुआ ही मारा भाग गा। बता दे, निनुआ भाई ना बोला। हाँ, अब की चुप मारे। हाँ, हाँ, निनुआ भाई ना बोला। ठीक बा। पिछली बार ना फिर अपन उमरी ना भुलाई गया है, 30 गई 60 बतावत रहा है। ना तब की चांद भाग जाएंगे। अब की कुल लिखे बाटी, देखत है, पेने हाँ। लाई। अब के एकदम नीक से लिखे रहे, अब जौने बताए दे झमाझम। हाँ, हाँ। ना अब के लिखे। ना पिछली बार ना फिर भाग जाए। रणुए मरबे तू। यही ससुर तू मनावत है कहीं ऐसे। यही मनावत है, तोहार छाती जुड़ात हो जब जब भागत हो। समझे? हाँ, दाँत निपोरे रहत है। आवे भाग जाए, आवे भाग जाए। तू सारे हमार सगा भाई यहाँ भी आ जाते हैं। ले, ये भी पहिर ले, ये कुआर आवत है। एका रहाई दे, देखा कौनो निक चश्मा हो वही दे, एका हम ना पहिरब, एका धई दे। एका ना पहिरबे? चश्मा लगा दिया? हाँ, हीरो वाला, हीरो वाला। का हो? देखा, सुनत ही तोहार देखुआर आवत है ना? हाँ, हाँ भैया, आवत है। सही में? अरे, पूछा है जिनके। ले, आज गमछा उमछा लाई ले। अरे, तब तो मजा आ जाए, तो चश्मो दे। चश्मो लगाई ले। हाँ, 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 हाँ। अरे। अब एकदम सुपरस्टार लागत है। अरे, अब निरहुआ के नाई लागत है कि नहीं? अब की लागत आए, होइ जाए तोहार। बियाह से गया पिता। हो जाए ना? हो जाए, हो जाए, पक्का? अरे, अब की तोहार जोताई कुल दे दे। ठीक। हाँ, हाँ। ठीक। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अब ठीक है ना? एकदम टकाटक। भैया, अब ठीक लागत है ना? अब की एक नंबर लागत है। अब की बियाह हो जाए। अब की पक्का। सारे हर साल ये आई, आई लौट जात है। अच्छा, एक काम कर, बैठा, बैठा। तू भैया बैठ जा। ये सो, हमका भुईं बैठा है, उनका ऊपर बैठा है गया। जनते ना, जोताई बाकी है, जोताई। तोहार तो कोनो लेन देन बाकी नहीं है, बैठे रहा, पानी पीबे? अरे पानी लाओ, पानी पियो। ला थोरे पिए, पनिया कम बा, उधर हुआ बा, थोड़ी देख कर। कहूँ पीबे भैया? पानी पिए यार। जा, वही नलका है, नलका चला, खटखटा के पी, चलावा भट्ट से। जा। आ धीरे धीरे चलाए, ज्यादा फालतू पानी जिन खराब के है। पिए भैया, पिए। मिठाइये उठाइये ओधा नहीं, तब दबले दो चार घूंट पिए रहा। अरे, हे भाई, जुठार दे है यार। यार, गजब मनई है यार। मतलब, उधार बाकी है तो का करबा, केहू के गिलास उलास जुठार देबे? अरे, ई कौन सा हुआ है? कैसे पिए पानी? आदमी ना पी पावत है, ऊपर से ना पी पावत है, दुनिया ऊपर से पिए है। पानी ले लिया। समझे? अच्छा, ला पी ले, जुठारे है, दुआरे आ गया, एकर मतलब थोड़ो है कि उ खेत जोतवाए तो का करबा, का दिन नलको तो ना जुठार दे है। देख का हुआ? पी ले भैया पनिये। पिया है। हाँ बा। कैसे हाथवा चला के पिए है ना? मुँह न डाल के हुए हाथ में। हाँ? मुँह न डाल के, नलको जुठार दे। ओका चालत के धोई दे है। अरे सर, यार, जातन जी, एक झंझट खतम होत, का बताई? अरे। राम राम, केहू घरे में बाटई? अरे लागत है, झूठ पूरा में आइए का? अरे, अरे, दुआ का, राम राम, उधर जाएगा, चली बिस्तरा उस्तरा बनाई देई। आज हमरे जेठौती के देखुआर आवत हन, आज कहाँ बैठी हैं? मारा दिन पूरा एका बिगाड़ दिया दिन, सब बिछाए रहित रोज रोज। अरे रच के मनाए चुनाए ले है। अरे मनाए चुनाए ले दुनिया के मान ले है, सब जोने हो जाए। अरे हो जाए, अब की टेंशन जिन लब की। हल्दी हल्दी साफ कर दे, जौन का सदिया हो जाए ना, तो सारा रड़गोई मारे। हम तो दो लड़के के बाप बन गया ही। हाँ, ए पाड़े बाबा, अरे अब की अगर सेट हो जात ना, अरे तो पूछा जिन। अब इही के नाते मन्नत वही मांगे ही, जब ले बियाह होए ना, ई चुनकी हमार कटे ना, चाहे जवन हो जाए। अब की सारे ना यार, हथवा गोड़वा पकड़ ले, छोड़बे न करब। कह दियो सारे बिना तय तमाम के जाबा तो तोहार सब कुछ उधारी हो जाब ना। अरे, ए, आ, ए, आ। वो तो एक लड़की शादी पहने है, दू जोड़ी चप्पल। का भा? होत है सारे का तोर एक लड़की शादी, कहाँ भी तो दुई जोड़ी चप्पल पहने है, अलग अलग किस्म के। अरे, एक गोड़वा कुकुर उठा ले का यार? जा सारे। बहरे से देखित बताई। हमका त ना लागत है तोर अब की शादी होए। अरे सारे, यही बात दुगो देबे। हम हन गेटवा खोल दे क्या? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। बैठे हो, जा, जा भाई, गेट खोल दे यार। आ, जा, बैठे, बैठे, बैठे। पानी वानी लेके आओ हल्दी से। हल्दी, हल्दी पानी लावा। हल्दी, हल्दी धर। धर, धर, धर। एक तो गिलास में दो दो पी लेंगे, बहुत है। पिए तो भैया, पिए, पिए। ला हो, पी ले पहले तू। अरे भैया, का जेठ तपत है? जेठ नाहीं तपत है, धई दे। पिए मन ना आई है। बेटवा, काम काउ करत है? अरे खेती वोती कई लेई थे, अब मेड़ डाँड़ जवन है ओका छाँट के लेबल कीन रही थे। कम से कम एक एक बीघा पूरा खेते में जवन है ओका लेबल कई बढ़ाए रही थे। 2 बीघा खेत है, 5 बीघा होइ गया, सिर्फ मेड़ छाँटा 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 छाँटा, इतना कला बा अपने अंदर। अरे यार जेठ। हाँ। बगल के तोरे धान लागत है यार। अरे मेड़वा तो उनकर काले हम कुल लेबल कीन रहे, इतना छोड़े यही। ओमा का सटी, कुल पन्नी हमरे के हम चलाए खा रहा है। जाए देबे कि लागे दे। एमन तो तू एकदम माहिर है। हाँ, हाँ। अरे आज मजाक जिन करत जा, आज तो खुआर आई हैं, शादी सेट होइ जा, ना फिर शादी होए ना, मजाक बाद में करत जा, जा। आज बैठे रहा चुप मार के, ना देखुआर भाई भाग जाएंगे। ले सबको चाय पियाए दे, हाँ। ना? भैया अपने हाथ से दस सबके। अच्छा, अच्छा। लाओ। जौन बचा ही ले ले जा। कहो, एमे कहाँ चाहिए बाटे? पता नाहीं हो, कहाँ गई चाहिए तब। अरे चाहिए कहाँ बा हो? चाहिए यार, मिलबे नहीं अगर सब खुदे पी लेते हैं यार, हम सबके। अरे कहो, चाहिए मेहमान देख चाय, तुहिन सबे पी लेते हा। पहले इनका सब पियाओ चाय ना, पहले अपने पी ले, ले जा पहले मेहमान पियावा, अपने पी लेते हा पहले, पियावा सबके। अरे भैया, रहा दे, चाहिए ना पिए अब। एक बतावा, खाली समय में का करत है? हारमोनियम बजाए थे, हारमोनियम। अरे गाना गाय लेत हैं। अरे बापू, मातारी कोट मारी धुम्बा, अरे थोड़ी सी दुल्हनिया का मिल गया। अरे बापू, मातारी कोट मारी धुम्बा। अरे बस करा, बस करा। गाना गउब्या, चार ठे देखुआर बैठा हैं, दुआरे आए बियाह करिहैं, ऐसे नौटंकी फन बता। चुप मार के बैठा रहा, बोला जिन अबकी। पहले ना बताओ, पहले ना बोले के। मेहनती लड़का है, अच्छा लागा, अच्छा लागा गाना, बहुत अच्छा गाया। उ गायक ही बनबे। अरे, रिश्तवा पक्का मानी? घरे जाके बात करबे, जैसे होए बताऊ। अच्छा, अच्छा, जा। अरे, रच समझे बूझे रहे, इतना तारीफ की नहीं है, गोड़वा वोड़वा धई ले हम कहे। लागत है संस्कारी लड़कियां हैं। हाँ, लागत। जल्दी बताया। ठीक, ठीक। लागत है अबकी हमार किस्मत मुस्कुरात बा, अबकी बियाह होइ जाए, अबकी होइ जाए पक्का है।